खाइन वाइन कब्बे ना, अउ कमवा प नाय जाबे है का, टिफिनियो नाय मांगत है। चली देखी तो काव करत है। आज ये कमवा प न जइहैं का? हमार कमवा गड़बड़ाए का? जगाई तो। हे, सोइबे करबा? अरे, खाए वाए खाए, और हाँ? गर्मी होत रही, पंखा चलाए, बस सोई गए। हाँ, अच्छा, ही बताओ। हाँ? का का बना लाया? अचार रोटी बनाए ही। चार रोटी? अरे, जाना तू ये गर्मी में दो रोटी ज्यादा हम ना खाए, और चार रोटी खाए थे तू? अरे, चार रोटी ना, अचार रोटी बनाए है। अच्छा, हम जानी चार रोटी। नहीं, हिले पकड़ा टिफिन और जा। अच्छा, ठीक बा। जा। का करी, हम धई दी? जा, धई, लेकिन जाए मना ना कहा था। लेकिन जाए के पड़ी। हे, हे, सुना, सुना। सुनावा। गर्मी का दिन आया हमार पिया, गर्मी का दिन आया हमार पिया। पोछते पसीनवा के भीगेला अचरवा, पोछते पसीनवा के भीगेला अचरवा, रहि रहि के अकुलाए हमार जिया, रहि रहि के अकुलाए हमार जिया। हमार जाए मना ना कहा। अच्छा दादा, कबोधन ना छाटा, जा। अच्छा, जाए के पड़ी। हाँ, जा। तो जाने गाँव से ही ना जाए। ले आवे निमहुर गाड़ू गए, सोचत है हमसे बहुत प्यार करत ही ना। आवब चलती अपने सोनक लगे फोन करब, और चलती मोबाइल लाई फोन करी, पहले बताई। हेलो सोना, अरे आवा, जल्दी आवा मिले। अरे गए वे, उनके जाए के मने नाय कहत रहा, कौनो मेर से उनका घरे से डोलाए पाए। जल्दी आवा भाई, एकदम बेचैनी घेरे बा, आवा जल्दी। हाँ, हाँ, बाबू गए हो? अरे, तुमका तो मैं छेके बैठा रहत, जल्दी जाबे ना करते, हमहू तोहरे फोन के इंतजार करत रहन के। हाँ, हाँ, आवत है, आवत है, बाबू, आवत है, आवत है, आवत है, हाँ। बाबू, हम आइ गए। अरे सोना, तोहरे इंतजार करत रहेन हम। अब काहे इतना देर होइ गया? इंतजार करत करत हम परेशान होइ गए। कौनो खान भाई भीड़ पान निमहुर गाड़ी का। हमारे ना, हम यही दिया। काव देबा सोना? बाबू, ई तोहरी ताय। अरे सोना, ई तो हीरा लग रहा है। हाँ, हीरा होबे करे। और ई तो नागमणि लागत बा। अरे, पहिरबू एका ना, तो और खूबसूरत लगबू तू, और। ये जान लिया। अरे, उ तो हमरे निमहुर गाड़ा संझा सुबेरे आवा थे, जा थे टिफिन लइके बस। और तू तो सोना हमें बहुत माना था। अबही काव देखियो, एक चीज दिए तू है, खाली तू हमसे प्यार करा बस। अच्छा सोना। हाँ। और बतावा? अरे, और सब ठीक है बा। भले हा? हाँ, ठीक है। अच्छा। वही निमहुर गाड़े से परेशान है। का? वही निमहुर गाड़े से परेशान है। आड़ा बाव करे? आड़ा ना, एक ठी गाड़ी दिया है। तो ऐसे बतावा ना, हम खाड़ा आड़ा कर दिया, हम जानी पहले ना समझ पाए ना, वही ना समझ पाओ थे। नहीं, एक ठी गाड़ी है। अच्छा, अच्छा, गरियावत यह हो। हाँ। अरे, वही लायक है ये बाबू। हाँ, और तुमका बहुत मानी थी सोना। अरे, बहुत तोहरे बिना ना रह पाए। ना? हाँ बाबू। दरवाजा बंद कर ली, नहीं केहू देख ली। हाँ, अरे, ओका हम बुला ले। नहीं, बताए दे ना, हमरो भद्रा हो जाए। लाओ, बंद कर दी। बाबू। सोना। आवा भाई जल्दी। बाबू। सोना। अब बहुत देर हो गया, अब हम चली आए। हाँ, हाँ, जा, नहीं तो आवत हुई है ना। हाँ, हाँ। तो भद्रा हो जाए तोहार। बाबू, I love you. बाबू। सोना। ये न कहीं देखा माहुर गाड़ू के, एकदम मारे है, अस्कितिया घर बनाए गए है। हे, एकदम तू अति कइ देहे है। इतना अस्कितपन तोहरे अंदर होइ गए बा कि हम काव बताई। देर होगी का? का बजत बा तुहे देखातो बा? पहिले उठाओ का सीधे जा तू। हमें लागत आप देर होगी, सोई गए, का करी? काव करी, ले पकड़ा। अरे काम करत करत देह में पिरात रहा था। सीधे चला जा, एकदम दिमाग खराब कइ देहे है तू। एकदम अस्कितिया घर हमार बना देहे है तू। काहे इतना गुस्सा आती है भाई? का करे गुस्साई ना, वैसे कमवे करत है तू। अब जा सीधे। अच्छा जा भाई, जब देखा तब गरमाने लगा इनका। तो इसे पति नहीं समझ में, क्या से कम बोलबे ना करे। माहुर गाड़ू एकदम अति कइ देहे है। गए माहुर गाड़ा, कब से जात जात गए माहुर गाड़ा। लावा फोन उठाई, अपने सोना के लगे फोन करी तो। हेलो, अरे सोना जल्दी आवा, गए जात जात अबही गए माहुर गाड़ा। आवा जल्दी आवा तो। अच्छा ठीक बा, आवा। बाबू, हम आइ गएन। सोना, तोहरा इंतजार करत रहे। ए बाबू, हे दरवाजा बंद कर। हाँ, ठीक बा, बंद कर दे, ठीक। बंद कर। ये है ससुर अंगासा एक बार यार। हमका काहे ना जल्दी भगाइ देती? काव करी, जात जात तो वहीं गए, कैसो कैसो कह के। अब बाबू, हाई देखा, ई देखा तोहरी तरह हीरा जड़ी। अरे सोना, ई तो तू तो जौन बा हमें बहुत मानत है, ई तो लागत बा कुल हीरवे लइके चला आया। अरे बाबू, हम तोका एकदम जान ले अपने करेजा से ज्यादा मानित है। जान ले, अरे इतना सुंदर है मुन्ना है तू। हाँ। हाँ, सही कहत है, बहुत मानत है, माने के पड़े कि बहुत मानत है। अब का तोहरी किनारे ना है, जौन बा कि संझा जाई, सबेरे आई, सबेरे जाई, संझा आई, दारू पी के आई, उ काम ना है ना हमरे लगे। सही कह, निमहुर गाड़ा कुछ ना मानत। तब संझा। अरे हम तुम्हें कितना मानित है बाबू। हाँ, सोना सही कहा था। बाबू। सोना। बाबू। सोना। कान का कर बुला लिहिन। जब जानत रहे दोपहर में लेके काम बा, तो घर में हमें बुला लिहिन। अब दोपहर फिर हम ये गर्मी में घरे भाग के जाई। अयो, इतना गरमान है, का बताई? इनके मेहरारू छाया का, जौन इनके गर्मी ना झार पावत ही। अगर हमार मेहरारू इनका मिली होत, तो इनके गर्मी झार दियत। बतावा, यही दोपहरिया में इतनी दूर दौड़ा गयन, और दौड़ा जौन बा आवत है, अब चली घरे। तो दरवाजा बंद किए बा, कहीं कहाँ हरामजादी, एक तो गर्मी बहुत लागत बा। अरे कहाँ है रे? अरे दादा, एक तो गर्मी ना मारे एकदम जीव खराब कर दे बा। कहाँ है रे? अरे, ये यार, देखा तो, अरे, बाप रे, यार। अरे, हमरे आइ गए, अब का करी? कहाँ गई हो? अरे, आइ गए, अब का करी? ये तो, ये एक काम कर, सब नीचे घुस जा। अरे, घुस जा, घुस जा, घुस जा। आइ गए। बाप रे, पकड़ लो। अरे, हम बुलावत ही, तू वहीं घुसा रहा है। हाँ। अरे, ददई, अब का हुई? अरे, बाप रे बाप। अरे, भगवान। अरे, आवा। अरे राम राम, काहे इतना देर लगाए हुए? गर्मी के मारे जान निकल जात बा। अरे काव करी, पूजा पाठ करत रहे ना। अरे एकदम भगवान का ध्यान लगाए रहे। और वही तो जौन बाटे, जौन बा मार खटखटावे लाग गया। अब कई तई घबरान है? कुछ ना घबरान नाही, कुछ ना घबरान नाही। का जनी एकदम घबरान है तो लागत या। नाही, कुछ घबरान ना है। अच्छा, गर्मी से घबरान है। हाँ, गर्मी, बहुत गर्मी होत बा। अच्छा, काम कर, पंखा चला ले, अब हम बैठत हई। अच्छा, ठीक बा, बैठा, बैठा, बैठा। अरे, पंखा चला देत हई। लावा, पानी वानी लावा भाई। अच्छा, लावा था। एकदम जान ले, जीव निकले वाला बा। वाह रे भगवान, इतनी गर्मी, इतनी गर्मी। लिया, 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 पनिया, पनिया ले ला। हाँ, लावा, पनिया लावा। तिनची हाथ मुँह धोए ली। अरे बहुत नरक होइ गया गर्मी से। अब कमवा ससुर दुपहरे लइके रहा उनके यहाँ। अच्छा, अच्छा। अब बिना मतलब दिन भरे ताई बुलाए लीन, अब इतनी दूर गर्मी में गए और गर्मी में आए, एकदम जान ला दिमाग खराब होइ गया। हाँ, सही कहत है। लावा तिनचा मुँह धोए ली। का हमार मुँहा लखतिया, गर्मी ऐसे लाग गया। अरे जाए कुछ मीठा सीठा लउतू, तबलिक हम मुँह हाथ धोत हई। अच्छा, ठीक है, जात हई। नहीं, जात हई। जा लेके आवा। अब है तिनचा आराम मिला। अरे लेके आओ तो ठीक है। अरे ई सारे इतना किताब कि यही हमरे ऊपर हाथ दवाई कर दियो, ढोल बाजार कुल सामान भेज डालत बा। अरे जा सारे, इतना बड़ा तू अस्कितिया है, हे भगवान, हम मैं कैसे ऐसे ही करा, माई साथ देख ले, तुम मार डाले यार। आवा जल्दी। हाँ, ले भैया। कर पनियती हमरा, और ले आए हो? हाँ, और ले आए। अरे ठीक हो। अरे, ई कवन गुड़ लइके आए हो? तुम्हें कहे रहे लिटियावा लइके आए हो, आ दिए तक कूची त मजा आवत। ई तो अकवा लइके पड़का। अब का करी, जौन ला रहे हो, ले। अच्छा, पनिया लोरा पी, प्यास बहुत जोर लाग बा। हाँ, ले। अरे भगवान, कैसे छुट्टी मिलती है ऐसे? अरे, ई मोटकी का प्रतिभा, एका कहिया इतना माने लाग रे, इतना पानी या गुड़ लइके आए बा। हम आई तो इतना इतना सामान लाई, हमें कहियो गुड़ पानी के नाय पूछी। अरे मोटकऊ, जल्दी एका भगावा ना, हम यहीं कब तक परेशान रे। अरे बाप रे, कहाँ भागी है ना वो हो। ले, अभी कुल लेके जा, अब हम थोड़ा आराम करब। अच्छा, ठीक बा, लेके जा। हाँ, इका गुड़ो ले जा। गुड़ो लेके जा। ए, झोलो ले जा। अब है गिरिंचा, पानी पियन तो थोड़ा आराम मिला। अरे हे भगवान, हमरे सोना के बचाए लिया, हमारी इज्जतिया बचाए लिया। हे भगवान, 100 पाव तोहर लड्डू चढ़ाउब और हमरे सोना के भगाए दिया। अरे हे भगवान, हमारी अरे दादा, बहुत देर पेशाब लाग गया। अब ससुर असकत के मारा कहूँ जाए के मनो ना कहत बा कि तो यही मूत ली। अब पनिया हथवा गोड़वा धोएन रहन, मटकी जाने की जौन बा, यही उहे हाथ गोड़ धोए हुए हुए। अब राइस ना आवा। कहाँ जाबे करी? अबे ई सार काम करता बा। अरे सारे समाज कितने आवेंगे बकरी और अब जाए के आराम मिला भैया। अरे, तब पेटवा सारा ऐंठत बा, हवा हवा खुल जात तब। हाँ, हाँ। का सारा खाए रहा है, इतना बुरा महकवावत। हे भगवान, बताओ, सही चलता है तो जवन करम के बा, वो तो बहुत से यही पता। सोई गए तो अब एक काम करी, इनका जल्दी से भगाई। अरे सोना, निकल आओ, निकल आओ। हाँ बाबू। अरे निकल आओ। अरे बाप रे। अरे नहीं तो जाग जाइए, भद्रा उतर जाए। अरे चला भाग, चला भाग, चला। अरे बहुत जल्दी करा, आवा, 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 जल्दी करा, तू जा। आवा। अरे राम, भाई। हो, अरे ई सरवा हाथ धोइस, हमरे ऊपरा मूती मारिस। अरे सार जौन बुरा पा दे रहा, हम तो बेहोश होत होत बचन। हे भइया, हमार दर्शक लोग है, आप लोग से गुजारिश बा, आप सब यस न करिहैं। और भइया, हमारी कॉमेडी वीडियो आपका कैसन लाग, लाइक करें, सब्सक्राइब करें और जब दबाए के शेयर करिहैं भइया, और एक दूसरे के संदेश देइहैं कि गैर मेहरारू के लगे जाबा तो इहे होए भइया तोहरे साथे। और भइया, कमेंट कइके जरूर बताया हमार वीडियो आपका पसंद आए कि ना आए। धन्यवाद। ओह।